Hello guys, welcome back to my mini vlog। आप लोगों का हमारे मिनी व्लॉग में स्वागत है। आज मैं आपको मिलाती हूँ अपने सासू माँ से। ये देखिए, मम्मी हाय बोला। हाय। हाय, ऐसे करना। हाय। का करत हो तू? हम लेवा सियत है। आजकल लेवा के यूज करता मम्मी? अरे तो कहो मम्मी, का? लेवा आजकल के यूज करता? अरे बहिनी, बियाह गवन करबू बिटिया बेटवा का तो लेवा न चाहे। भाड़े पे ना मंगाई लेबै? भाड़े पे मंगाई लेबू तो ठीक बा, न तो बहुत बहिन बिटिया जुटी तो दसाव बिछावे चाहे। हाँ, उ तो बटबै किहा है। तो जैसे कुल खर्चा होए वैसे गद्दो को तो देवाई जाए ना। तो केतना देवाई जाए, तब बहिन बिटिया रही तो ज्यादा लेके चारे कति दौड़ी ही। हाँ। हाँ। चलो ठीक बा, हम सबे तो लेवना बिछाई सकी थे ना, लई सकी थे ना। काहे नहीं लई सकतू बहिनी? हाँ, तो मतलब जब तक रहबू वैसे लेवा सियत रहबू? हाँ। हाँ। लेवा ना सियब। हाँ। सियब। और ई के हवे तोहरे बगलिया? हमार नातिन। ई नातिन हवे? का नाम, क्या नाम है रे तेरा? नैन्सी। नैन्सी। पूरा नाम बोलो। पांडे। नैन्सी पांडे, ऐसा बोला जाता है। नैन्सी पांडे। कौन से क्लास में पढ़ती है? सेकंड। सेकंड में? चल।